बहिनी, त चला जल्दी से, नहीं त वहाँ जौने मैडम डांटे लगिहैं। ए रिंकी, चली तब है, अम्मा का बनाई त रहन कि अम्मा आए जाए, त जौन है कि बताए दे कि हम जाई जाए सिलाई सेंटर पर अपने सिलाई सीखे। त कहाँ का गई काकी? घास लावे गई रहे। अब का है ना कि हमरे जौन है केवारन में ताला का वो कुंडी टूटी गए, ताला लगाए नहीं सकी, त बिना अम्मा के आए कैसे जाई? उन्हीं का बनाई त तहिनेन से रत्ता अगोरी थे। ये अम्मा, कहाँ बड़ी देर होई गई तोइका घास लावन, तहिनेन से तोर रत्ता अगोरी थे। हाँ बिटिया, तनिक शीतलाइन काकी मिल गई ना है, तो उन्हीं के लगे जौन है कि बैठ के बतलाए लागे ना, उनका हाल चाल तबियत तबियत पूछे लागे ना है। जा, जा, तू है तो जा, अब हम आई गए ना। चला ए बिनीता, अब ब्यार न लगा, काकी आई गई, हाली से चला जाए। आपन साइकिल ले ले, वहीं से निखर चला जा दुई जनी। हमार साइकिल दुआरे ठाड़ी है, चला। ठीक है अम्मा, जाए तो फिर हम। जा बिटिया, मैडम से कह दिया कि अम्मा हमारे फीस दे दई सिलाई का, ठीक है, टेंशन ना लिए, कहूँ से अपन काढ़ी मांग के लउबे दे दिया बाई। ठीक है अम्मा, टेंशन ना लिए, मैडम हमारी बहुत अच्छी हैं, कुछ नहीं कहती हैं, लेट दिया है फीस तबई ना कुछ ना कही हैं। अउ का काकी, मैडम बहुत अच्छी हैं। हाँ बिटिया, हम सिलाई उलाई सिखाए दई, कम से कम नहीं ज्यादा कुछ जौन है कि पढ़ाई लिखाई पाएन तो सिलाई उलाई गुण सहूर ढंग सीखे रही है तो कम से कम ससुरे असुरे में जइहे तो अपन करी खाए तो लिया हो। ना दान दहेज दई पउबे ज्यादा, लेकिन हुनर तो हाथ में रहबे करी तोहरे। चल ठीक है अम्मा, अच्छा जाइत है। हेलो। बिटिया, अम्मा नहीं न का? नमस्ते फूफा, अम्मा है, लगे है, खड़ी है। बिटिया, बात कराए दिया, बहुत जरूरी बात करे का है। ठीक है फूफा, ले अम्मा बात कइ ले, फूफा का फोन हुआ है। हेलो। हाँ भौजी, प्रणाम। हाँ नंदोई जी, और बढ़िया है, सब ठीक ठाक है? हमार नंदा रानी कैसी है? सब बढ़िया ही, हूँ बढ़िया है। कहित रहन कि विनीता बिटिया खातिर एक लड़िका लगाए रहेन, न हुआते तो तिनिक देखा देखा वही कई लीन जाते। अरे भैया नंदोई, नेकी करे वहाँ पूछी पूछी। अरे बिटिया विनीतिया के बियाहे का लइके तो हम बहुते परेशान रही थे। तो आइ जा भैया, अबहिन हमार बिटिया सिलाई सेंटर पर जाते ही रही है, तो आइ जा तो फिर हम इका रोक लई। रोक लिया भौजी, रोक लिया। हम लइके आए रहेन लड़िका का, लड़िका का महतारी का। हाँ, लड़िका पढ़े लिखे है बहुत, पूरे गांव भरे में इतना पढ़े लिखे कहूँ नहीं। ई भी करित्ता बार बार ना मिली। भैया चले आ नंदोई जी लइके, हियाँ बैठ के बात करा जाए। ठीक है, फिर रखी थे। अरे बिटिया, अबे काहे जौन है कि रोनी सूरती बनाए हैं, अबे तो खाली देखाई नहीं आए रहे हैं। ए अम्मा, हम कही तो रहेन कि कम से कम 2 साल रुक जा तू बियाहे खातिन, अबहिन कौन उम्र होई गए हमारी। हे बिटिया, जबाने का द्याखत देख, तोर बप्पा है नहीं न, हमारी न अकेले जिम्मेदारी है। जबाने के द्याखत 22-23 साल का होई गए, निपाटी दई छुट्टी मिले, काहे से कि ठीक नहीं रहा ज्यादा देर बैठउब। अगर लड़िका ठीक ठाक मिल गए, दान दहेज के करार कइ लियाबे, ना मांग जांच होई तो बिटिया कर दियाबे, आ सिलाई सीखे जाए अपन हुआँ। नाही अम्मा, ई जौन मैडम है, इनहिन के लगे हम सिलाई सीखब। 2 महीना का हमार कोरस है, हम कोरस पूरा करिन के हम बियाह करब, बताए देत। हाँ, उनसे तय तोरा कर लियो फिर। हाँ, तो 2 महीना बाद ही डेट वेट निखरवाई जाई, तब तक तुम सिलाई का अपन कोरस पूरा कर लियो। लियो, तब तक फिर काकी आजी जाबे न करी है, हम बेकारे बनाई त हम चली फिरी। हाँ बिटिया, तुम चली जा, विनीता का देखो आए रहे, अब इनका हम न पठाउबै। जा तुम चली जाओ, का बताई, फिर काल चला जाई साथे। हाँ ठीक है, कौनो बात नहीं, अब तुम्हारा देखुआ आए रहे तो रुकबै करियो ना, हम जाइत है। नहीं तो तू ना रुकी जा हमारे साथे। अरे भक्कू, हमार कौन काम हिया? ए रुकी जा प्लीज, रुकी जा ना, हमका तनिक जौन है कि कपड़ा उपड़ा अच्छे से पहिरवाए दियो, अच्छे से बार बार बंधवाए दियो ना। रुकी नहीं जाती बिटिया, बिनितिया कहा तो तोहू रुकी जा है, इका तनिक साड़ी वाड़ी पहिरवाए दियो, आ जौन है कि सूट उट में का आजकल साड़ी में यहाँ बिटियन का देखवाई हुआ है। हाँ रुकी जा। चलो अच्छा काकी, इतना कहते तो रुके जाई, अम्मा का फोन करके बताए दई थे। हमार रिंकी हमारी कहा मानत ही तो तोइका हम पक्की सहेली मानी थे। जीजा तो बड़े हैंडसम लागत है रे बिनितिया। चुपाई मर तू तई। देख लिया बहन जी, यहाँ आए हमारी बिटिया। बिटिया खाना पीना बनावे आवत है? हाँ, खाना पीना बनावे आवत है सब। देखो यहाँ आए लड़की लगाए हैं ना, या हमारी सगे जौन है कि साले का बिटिया आए और अब सिलाई का कोर्स कर रही है। हमारा लड़का पढ़ाई तो खूब करे है, बस नौकरी का इंतजार है। पूरे गांव में यहाँ ये इतना पढ़े नहीं न क्यों। बहन जी आपसे हम बताए रहे हैं। देख लिया भौजी, सुन लियो। जौन है कि लड़िका एमएससी बीएससी सब करे, पूरे गांव में इतना पढ़े कौन नहीं न, बस नौकरी सरकारी लाग जाई यही के, पक्की नहीं समझो। बस ये नौकरी वोकरी तो लागा करी बहन जी, बूढ़ बुढ़ापा हमारा शरीर है, खाना पीना बनावे का हमारे जौन है कि आँखी वाँखी काम नहीं करती। तो बेटवा तो हमारा बियाह करे के राजी नहीं रहा, मुदा हम कहा बेटवा बियाह कर ले, पढ़ाई लिखाई तो तोरी चलई करी, और अब हमसे सपरत नहीं ना बेटवा, हम होई गए बूढ़ी बुजुर्ग, अब बियाह कर ले। हाँ, एक पतवा हम कर लाया तो हमका सेवा पानी करे, घर दुआर संभारे, अपन जही नौकरी पाइस तो पाइस। देखा बहन जी, रिश्ता तो भाई हमहू पसंद है, आपका लड़िका इतना पढ़े लिखे, पूरे गांव भरे में कौनो नहीं पढ़े लिखे, नौकरी चाकरी पाए जाई। बस यह एक दुविधा में है ना कि भाई लेनी देनी मांग अगर जाँच हुए तो फिर तब हम ना करी पउबे, काहे कि हमारी बिटिया का बाप नहीं ना, हम अपनी बिटिया के जैसे तैसे थोड़ बहुत पढ़ाई दीना, ज्यादा तो नहीं, 12 पास कराई दीना है, सिलाई उलाई कोरस वरस कराए रहेन है। अब दान दहेज वहेज न दे पउबे भाई। हे बहन जी, हमहू बड़ी गरीबई हैं, हम कौनो अमीर नहीं, दान दहेज हम मंगतौ नहीं न। ठीक है बहन जी, भाई देखो चीज बत्ता सामान गहना जेवर गुरिया ई सब हमहू न दे पउबे, पहिले न बताए देत है। बस बियाह करे लई थे कि तिनी के घर संभारे वाली केहू आई जाए, बाकी तो जौन है नौकरी होई जाई तो गहना जेवर और घर दुआर पक्का सबे बनवाए लेब। तब ठीक है बहन जी, हमका ये रिश्ता मंजूर है। हमहू का ये रिश्ता मंजूर है। हम कुछ आप लोगन से बात करा चाहित है। हाँ बोलो बिटिया। हम कही रहन कि अबे हम सिलाई सीख रहन, कोर्स कर रहन, तो 2 महीना रुक के शादी का डेट निखरवाए, हमार 2 महीना कोर्स है। हाँ हाँ, कौनो दिक्कत नहीं बिटिया, 2 महीना बाद ही होई। ठीक है, अपन कोर्स कर लिए, तुमका कामे आई जीवन में यहाँ। अब तो खुश है बिटिया? हाँ अम्मा, अब खुश है ना। शादी के 6 महीने बाद। सासू अम्मा, लिया जलेबी खाए लिया, हम बनावा है। अरे पतोहिया, ई जलेबी कहाँ से जौन है कि बनाई डारे? घर मा तक आटा चाउर दाल पिसान छोड़ी कुछ रहा नहीं ना। ए सासू अम्मा, अपनी जौन टोला में रहती हैं, जौन छोटका, उन्हीं से हम मैदा, उन्हीं से शक्कर, उन्हीं से सब दूध सब मंगाई लीना रहा है। हाँ। अरे तो पतोहिया पैसा वैसा कहाँ पाए? अरे सासू अम्मा, अब हम सिलाई सीखेन है, आप लोग 2 महीना बियाह करे खातिर रुक गए रहे, तो हम पूरा कोर्स कर लीना है, हैं? आ छोटका का ब्लाउज सीन, आ जौन है कि पहली कमाई हमारी भई है, छोटका हमका पैसा दीहिन है 350 रुपया, तो वही का हम कहा लाओ कुछ मीठा बनाई लई, सबका घर भरन का खवाई दे, छोटका खवाई दिया भाई। हाँ, तो वह जलेबी बनायन है और खाई लिया, अब हमार कमाई शुरू हो गया सिलाई से। हाँ अम्मा। चलो, भगवान खूब खूब तरक्की दिए। और जौन है इतना पतोहिया हमारी जौन है कि तरक्की करे रहे। अब का करी पतोहिया, घर मा जौन है कि केहू कमाए धमाए वाला अब है ही नहीं ने, वही खेती पानी जौन थोड़ा बहुत खेती वेती है, वही से खर्चा चलत है। और बेटवा हमार पढ़ाई में दिन भर लाग रहा थे, का करी? अब कही तिनी कमाए धमाए तो कहत हम सरकारी नौकरी करब। हाँ तो ये अम्मा, एमएससी बीएससी करे हन, इतनी मेहनत से बचपने से पढ़ेन लिखेन है, तो का अब प्राइवेट नौकरी करे खातिर? अबहिने हम कमाए धमाए लगबे तो फिर हमार नौकरी वोकरी, हमार पढ़ाई वढ़ाई सब बेकार होइ जाई। ए जी, ई किताब इताब रखा थोड़ी देर खातिर ना, देखा हम जलेबी बनान खाई लियो। अम्मा, हम तोहसे एक बात करैया रहेन। कौन बात करैया रहे बेटवा? अम्मा, हमका जाए का है जौन है कि बम्बई, हमारा जौन है कि इंटरव्यू खातिर लेटर आवा है, हम जाबे इंटरव्यू दिए, और जौन है क्लियर होइ जाए तो 2 महीना का जौन है हुआँ जौन है हमारे कोर्स है, हम आगे हुआँ पढ़ाई करब और फिर वही के बाद ही नौकरी वोकरी पाई जाबे तो अउबे भी। अरे ई का कहत बेटवा? अबे तोहार नई नौधा शादी भई, आ दुलहिन का छोड़ के तो जइहा बम्बई 2 महीना खातिर? तब का भा अम्मा, तुम तो रहिहा साथे, अब का इनका पकड़े हम बैठी रही? घर पढ़ाई लिखाई करेन इतनी मेहनत से, आ हियाँ घर मा बैठे खातिर, आ इंटरव्यू दिए ना जाबे, आगे हम अपन जौन है तैयारी ना करबे। बेटवा हमार कहे को मतलब नहीं न। अरे बियाह शादी भवा थोड़ा तो कम से कम थोड़े दिन तो रहिले दुलहिन के साथे, हैं? साल 6 महीना बीत जाई तो फिर जाइस आइस, चाहे जहाँ निखरिस बैठिस। अम्मा, हमार काल लेटर आवा है, इंटरव्यू दिए जाए के, इतनी मेहनत से हम वही के तैयारी करेन है, मास्टरी के, और तुम कहत हो कि साल 6 महीना बैठे रही तो जाइसु, हैं? तुमका पढ़ाई के कीमत पता नहीं, बचपने से पढ़ाए लिखाए, इतना एक एक पैसा लगाए जोरी बटोरी के, हैं? तबहीं नहीं बीत बात कर रही हो। पढ़ाई के कीमत तो बेटवा पता है, लेकिन अबहिन पतोहिया नई नौधा आई है, हैं? अबहिन चले जाइए तो का सोची? ए सासू अम्मा, पढ़ाई लिखाई इतना करिन है, इतनी मेहनत से, इतनी बदौलत से इनका लेटर आवा है, तो इनका इंटरव्यू दिए जाए दियो। परेशान ना हो सासू अम्मा हमारी तई। अरे लौटिन अइहैं 2 महीना कोर्स खत्म करके, का बैठिन रहिहैं? हाँ अम्मा, हाँ कर दियो। मौका ना अइसन बार बार आवेली सासू, मौका ना अइसन बार बार आवेली, इतना मांगा तानी बिनती हमार, मौका ना अइसन बार बार आवेली। सुनो सासू जी अरजिया हमार, मौका ना बार बार आवेला। हाथ जोड़ा तानी बिनती तोहार, मौका ना बार बार आवेला। मौका ना अइसन बार बार आवेला सासू, मौका ना अइसन बार बार आवेला। इतना मांगा तानी अचरा पसार, मौका ना अइसन बार बार आवेला। हाँ। दिल्ली में है। हाँ, नौकरी सौकरी मिलत है, बहुत मुश्किल लेके पढ़ाई रहत, मेहनती रहत है, और इनका रहा ना हम आपका सेवा करबै, आपके साथे रहबै। का पता भगवान चाहिए तो नौकरी लागी जाए, 2 महीना के तो बात है। हे पतोहिया, आज तोहिका ई रूप में देख के हमार तो असुवई झर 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 बही रहे, रुकी नहीं रहे कि देख बहिन नहीं नौधा तोर शादी भे बियाह भवा, तोहिका छोड़ के जाए रहा है। सासू अम्मा देख हम चुप होइ गए ना, आप रोओ ना। हाँ, खुशी से राजी से इनका जौन है कि भेजा जाई, पठावा जाई। ए जी, आप बिल्कुल फिकर ना करे, टेंशन ना ले। हाँ, और रहि गए पैसा कौड़ी के बात तो आप जाओ जौन है इंटरव्यू दिए, और हम जौन है कि अब काम करे लागेन, हम ब्लाउज व्लाउज सबके सिए लागेन टोला मोहल्ला के, धीरे धीरे हमार काम बढ़ जाई, हम पैसा जौन है पठाई दियावा करबे। हाँ, टेंशन ना लियो, तुमका काम करे के हुआँ कौनो जरूरत नहीं, अपने पढ़ाई पर ध्यान दियो। इतनी अच्छी पढ़ाई लिखाई करे हो, पूरे गांव में यहाँ नाम है तुहार, तो आगे और नाम बढ़े, रोशन हुए। हाँ, नौकरी पाइन के तब्बे आयो। ठीक है, धन्य होइ गए तुम्हारी जैसे हम औरत पाई के कि अपने आदमी का, अपने पति के इतना सपोर्ट कर रही हो। तो चलो फिर हमका आजे शाम का निकरे का ही, और मीठा जलेबी बनाए हैं तो ला हम जलेबी चख ले, आजे हम शाम का यहाँ निकरबे। चलो ठीक है बेटा, हम पैसन का जुगाड़ कइ दई फिर। सासू अम्मा टेंशन ना लिया, अब हमहू मदद करबे पैसा कौड़िन में है। हाँ, धीरे धीरे अपन जौन है सबको जाने लागे तो कपड़ा लत्ता अपन जौन है आई है हमारे लगे। कुछ दिन बाद। हे बड़का, सुना ऐसी, इतनी मेहरियन के सब साड़ी लाए लाए पूरे टोला मोहल्ला वालन के गांव भरे में दौड़ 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 लइके आई थे, सबके दई थे, सबके ब्लाउज सीतू है, आ सबसे पैसा लेतू है। तिनिक बहुत थोर बहुत हमहू कमीशन दई दीन कर कमीशन। हाँ हाँ, काहे नहीं, अगर सबके ब्लाउज लाए रही, 10 ब्लाउज लाए रही तो एक एक ब्लाउज के पैसा जौन है तुमका हम दई दियावा करबे। हाँ, ई बहाने जौन है कि हमारे काम चला करी, तुम्हारी चला करी। हाँ, यह बात तो एकदम सही कहे। कै काकी, ठीक रही? हाँ, ठीक तो है। अब हमार नई नौधा बहुरिया, आई पतोहिया हमारी कहाँ जाई, ना कहूँ जाने ना चीन्हे। असमा तुम हो, तुम जनतू बुझतू, सबका अपन लाए लाए दौड़ दौड़ अपन दई दीन करियो, थोड़ बहुत खर्चा पानी तुमहू दई दीन करी हमारी पतोहिया। अब का करी काकी, हमरे घर में तो देखतू नहीं, हमार कलुआ का बाप परा रहा थे, परा रहा थे, मजाल की चला जाए भला मंजूरी धतूरी करी आवई। अब का करे, सही तो है ये नहीं काम धंधा कहूँ। गाँव में यहाँ जतने अपन लड़िका हैं सब बैठी रहत, नहीं दिल्ली बम्बई में निखर जाए अपन। अरे यार, दिल्ली बम्बई का करिहैं जाए के, पढ़े सढ़े लिखे होती भला, तो तुम्हरे बेटवा के तरह तो भला नौकरी सोकरी कुछ करती चाहे प्राइवेट ही, लेकिन पढ़े लिखे हैं नहीं ना। आई वहाँ ईंट गारक काम हुओं करिहैं जाए तो इससे अच्छा हिये न करे, अपन घर के घर में रहे। कहीं नहीं बड़का, एक तुम्हरे मनसवा है पूरे गाँव में यहाँ जौन एमएससी बीएससी सब करे है, नहीं तो कऊ पढ़े लिखे नहीं ना अपने गाँव में। हमरे हियाँ तो कहानी बड़ी अजीब, हमार कलुआ के बप्पा का। तिनिक निरवही लगवही का पैसा हम लाए आई, मजाल की वैसे बच जाए, कहूँ धर दई चाहे सात परत के अंदर। मगर बहिनी का बताई, कहे ना बहिनी कहूँ से, हमरे घर में चाहे सात परत के अंदर पैसा धर दई, लेकिन हमार मनसवा एक तो छाड़त नहीं ना। हाँ, सब जौन है लई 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 संझा का अपन ढकोल लिया था लइके। अब का बताई हम, का बताई बड़का मनिहा ना बे, कहबे तो कहियो कि अपने नंद का बुराई करती। अरे हमार नंद आवत है, ऐसा भड़कावत है अपने भैया का, ऐसा कान भरत है कि पूछो ना। अरे बड़ी हरजाइन है, का बताई हम। पियवा पियक्कड़ ननद हरजाई हो, पियवा पियक्कड़। पियवा पियक्कड़ ननद हरजाई हो, पियवा पियक्कड़। रात रात पी के आवे झगड़ा मचावे, रात रात पी के आवे झगड़ा मचावे। घरवा के बर्तन कुली बाहिर बहावे, घरवा के बर्तन कुली बाहिर बहावे। रात रात पी के भी झगड़ा मचावे, घरवा के बर्तन तो बाहिर बहावे। केहू कुछ बोले तो, केहू कुछ बोले तो उई गरमाई हो। पियवा पियक्कड़, पियवा पियक्कड़ मिला हरजाई हो, पियवा पियक्कड़। पियवा पियक्कड़ ननद हरजाई हो, पियवा पियक्कड़। ननद जेठानी के ताना ना सहात बा, ननद जेठानी के ताना ना सहात बा। बुढ़िया के बात सुनी देह जरी जात बा, बुढ़िया के बात सुनी देह जरी जात बा। सासु जेठानी के ताना ना सहात बा, बुढ़िया के बात सुनी देह जरी जात बा। मन करी एक दिन लेई जहर खाई हो, पियवा पियक्कड़। पियवा पियक्कड़ ननद हरजाई हो, पियवा पियक्कड़। ई हाल है बड़का हमरे घर के, हाँ। छोटका बहुत अच्छी गौनई गायो है। गौनई ना गायन बड़का, अपने घर के ई हाल आही बतायन। हाँ, हेलो। हाँ, का होइ रहा? अरे बस ई मशीन लिए बैठी रहेन, हमरे लगे सासू अम्मा भी बैठी हैं, छोटका बैठी हैं, वह जौन है बतलाइत रहेन, ब्लाउज उलाउज सिए का अपन लावा करती हैं, तो अपन बैठी बोल बतलाई लेइत है। अच्छा यार, हम जरूरी काम से फोन करा रहे। हाँ बताओ ना, कौनो दिक्कत ही है? कहित रहन यार कि 20,000 रुपया होते जुगाड़ उगाड़ करके पठाई देतू। 20,000? अबे तो हम 10,000 पठाइन रहे, चूंकि का खर्चा पानी के नहीं न का? हाँ यार, खर्चा पानी का, अब हियाँ जनतुए खर्चा बहुत लागत है, और इंटरव्यू दिए गए न है तो जौन है कि थोड़ा बहुत वही में बातचीत चल रही, आगे बढ़ रहा है, और 2 महीना कोर्स अपन कंप्लीट होइ जाई तो फिर पैसा तो लगता है कोर्स में, यहाँ खर्चा पानी थोड़ा सा हियाँ सही तौर तरीके से और रहे के परत है, कपड़ा लत्ता अपन थोड़ा ले लेत, और खर्चा कमरा किराया उरावा दिए के, खुराकी उराकी, मास्टर के अपन जहाँ कोचिंग कर रहे हैं वहाँ फीस वीस दिए के, तो 20,000 का जरूरत रही यार, जुगाड़ उगाड़ कइ देतू। अच्छा देखो, कई ठे ब्लाउज उलाउज आए हैं सिले खातिन, धीरे धीरे यही में अपन कुछ बहुत निकल जइहें, नहीं तो उधारी उधारी ले लियाबे, फिर हम धीरे धीरे सिलाई करके अदा करा करबे। अपन काम चलाओ तब तक, आज संझा तक का जुगाड़ उगाड़ करके देखा पठावा जाई फिर। ठीक है यार, रखी तो हमका ज्यादा टाइम नहीं। ठीक है। का भा रे पतोहिया, बेटवा क फोन आए रहा? हाँ सासू अम्मा। अरे ये गाँव में सुनील जैसा समझदार इंसान तो केहू हइये ही नहीं ना। देख लिया, बाहर गए हैं, पढ़ाई लिखाई करत है, लेकिन अपनी मेहरारू का नहीं भूले हैं, हाल चाल लियावई करत है। का भा पतोहिया, कौनो चिंता वाली बात है? सासू अम्मा, अबे 10,000 तो परसों में तो लगावा रहे, 20,000 और उनका चाहिए, फीस वीस भरे कहे कहा थी, कपड़ा लत्ता थोड़ा ढंग के खरीदे कहे, इंटरव्यू है, और जौन है खर्चा वर्चा बाहर रह के लगते ही है, तो वह टेंशन में आई गए कि अबहिन तो 10,000 पठावा जौन इकट्ठा करे रहन, लेकिन अब तो हमरे लगे है नहीं पैसा। अरे अबहिन तो दीन गवा रहा है 10,000 परसों, इतनी जल्दी पैसा कैसे खत्म होइ सकत रे पतोहिया? कौनो बात नहीं सासू अम्मा, आप परेशान ना हो, होई जाई सब जुगाड़ धीरा धीरा अपन जौन है कि अम्मा से कह दिया बे कुछ अम्मा उधारी पठवा दिए नैहरे से, और कुछ ब्लाउज उलाउज सीबे मन खरी है, धीरे धीरे होई जाई जुगाड़, अपन अदा करा करबे। सबसे पहले मैं थोड़ा एडवांस ले लिया बे, जेके जेके ब्लाउज आए, फिर अपन सी दिया बे ब्लाउज उलाउज जल्दी जल्दी, अब का करबे फिर। अरे वाह, पति हुए तो सुनील जैसा, पत्नी हुए तो बड़का तुम्हरे जैसी। हाँ, देख लियो का जोड़ में तोड़ भगवान मिलाइन। हाँ, नहीं तो कितना समझदार है, तुम्हरे अंदर समझदारी है, और वही तना सुनील के अंदर समझदारी। देख लियो भाई, कि जौन है कि सिलाई करी करी के अपने मनसवा का आगे बढ़ाए रही, पढ़ाई लिखाए रही, ये भी तो कौन मेहरिया करत है। अब का करी छोटका, हम कहित कि चलो हम तो नहीं ज्यादा पढ़े लिखे पाए हैं, अगर वे एमएससी बीएससी करे हैं, पढ़े लिखे हैं, लायकदार भगवान उनका बनाए हैं, तो नौकरी चाकरी कर लिया है सरकारी अपन, पैसा का, पैसा तो हाथे के मैलुआ है, आवा जावा करत, आज है काल नहीं ना, आय, धीरे धीरे कर्जा पानी ले लिया अपन, धीरे धीरे हम थोड़ा बहुत सिलाई कर करके अदा करा करबे, अपन ही तना होई जाई। अगर एक बार नौकरी पाएंगे सरकारी तो एक तनख्वाह में सब निपट जाई। नाही, नाही बच्ची, ई तो बात एकदम सही कहे। ई काई नहीं आई, हमरे एक जने जौन है कि मामा है, मने सग्गे नाही, ऐसे लाए लगाए कहे। सरकारी नौकरी है बहिनी, कौनो चीज के कमी नहीं रहत उनके घर में, तो वहाँ ई तो सरकारी नौकरी के बात ही अलग रहत है। हमारी पतोहिया जब से इका बिचारी का बियाह भवा, कितना मेहनत करी करी के, करी करी के घर चलाए रही। हमरे बेटवा का यहाँ पढ़ाई लिखाई रही, आगे बढ़ाए रही, पूरा घर का खर्चा थामी लिही सी। सही में पतोहिया तोहिका पाए के हम धन्य होई गए ना। अरे सासू अम्मा, कैसे बात करतू? ई हमार घर आए हैं, अपनी घर की खातिर ना करब तो कहीं की खातिर करब। देखी अम्मा के लगे फोन लगाई, भला थोड़ बहुत धरे हुए तो अम्मा से ले लई। हेलो। हाँ बिटिया, का हाल चाल है? ए अम्मा, हाल चाल तो सब ठीक है। ए अम्मा, थोड़ा सा कुछ जरूरी बात रही है, मदद ही कर देती तो। हाँ बिटिया, का बात है? ए अम्मा, अपन 10-5 हजार रुपया परे होती, दे देती, फिर तोहिका हम सिलाई उलाई करके अदा कर दियाबे, दे दियाबे। अरे बिटिया, कैसी बात करत है, अपनी बिटिया से हम पैसा ले आबे हैं? ए बिटिया, खादी के पैसा रखे रहे हैं, ले लिया, कौनो बात नहीं, जरूरी है तो हम उधार उधार लेके खादी डार दियाबे फिर। हाँ अम्मा, तो उधार लेके खादी डार दी से अम्मा, काली हम आई ले जाई आई। ए बिटिया, हम चली आई तोहिका देख ले, समधिनी से मिले के मन रहा, हम चली आई तो। अरे अम्मा, इसे बढ़िया का बात, नेकी कर रही पूछ पूछ। चली आई से अम्मा री। ठीक है बिटिया, हम आई था पैसा लेके काली फिर। सासू अम्मा, आप परेशान ना हो, अम्मा काली आई हैं, आपसे मिले आई हैं, काती नहीं समधिन से मिल लिया बे, पैसो दे दिया भाई, तो हम बुलाए ली ना है। चलो ठीक है, समधिन से हमारो मिले का बहुत दिन से मन रहा है, बिचारी एक बार में यहाँ देखो। हाँ अम्मा, खादी के पैसा आई धरे रही, काती रही, हम तो खादी वादी उधार उधार लेके डार दिया भाई, और तुमका जरूरत तो ले लिया। ठीक है बिटिया, अगर नौकरी पाई जाए बेटवा तो एहसान कबो कहू भूलबे ना जिंदगी में। का बूढ़ा काकी, तुम्हार समधिनी बड़ी अच्छी, पतवा तो अच्छी है ये, समधिनी बहुत अच्छी, समधियान बहुत अच्छा तुमका मिला है। हाँ तो वो तो हइये है, जब समधिन अच्छी तो फिर तो समधिन के बिटिया अच्छी निखरबई करी। 6 महीने बाद। का जनी हमार बेटवा बताओ, धीरे धीरे 7-8 महीना होई गई है गए, अबई तक कहे का कोरस कहिस रहा 2 महीना में खतम होई जाई, त 2 महीना से अब आज 6 महीना होई गई, इके कोरस का जनी खतमइ नहीं हुआ था जैसे। अब बताओ, नवा नवा बियाह भवा रहा है हमारी पतोहिया बिचारी है, उ तो कहाँ पठाई दिहिस, हम अतना रिक्वेस्ट करिस पठाई दीना, हमका नीक नहीं लागत, बिचारी नई नौधा अकेले रही हैं। अब बेटवा का हमारी कोरसई का जनी कहीं खतमइ ना होई, भगवान नौकरी कहीं मिली। धीरे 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 पैसा अबई तक का केतना लाखन रुपया पतोहिया हमारी ऐसी वैसी से जुगाड़ कई कई के, कई कई के सिलाई करी करी के सब दई दिहिस। समधिनी हमारी केतनी मदद कर दिहिनी। आ नौकरी का अबई अता पता नहीं ना। हाँ भाई पतोहिया तो कही दई कि फोन लगाए के पूछ भला भैया, अगर नहीं नौकरी चाकरी लागत हो चले आ भैया, नौ नौधा शादी बा, बिचारी अकेले रही रही, हमका किंचो नीक नहीं लागत है। पतोहिया, वो पतोहिया। हाँ सासू अम्मा, का आए? अरे हियाँ आई है तो बच्ची तई। आए थे सासू अम्मा, आए थे, तेल गरमाए रहन, तुमका गोड़न में लगाई दई आए। अरे पतोहिया तो हूँ, दिन भर सेवा पानी में जुटी रहत है, तेल वे फुलेल न लइके आ, हमका नहीं लगावे के, तो यहाँ तो हियाँ बात करे का जरूरी। आए थे, अच्छा सासू अम्मा, आए थे, रही जाओ। हाँ, नहीं तो आज फोन करी, कह दे भैया, नहीं नौकरी चाकरी लागत तो भैया चले आओ। हाँ, नहीं तो पतोहिया हमार बिचारी अकेले रहत, तो कहा सीधी सादी बिचारी कुछ कहत नहीं। महा हाँ, पैसा दई डारिस हमरे बेटवा का यहाँ, लाखन रुपया तो पठाई डारिस खर्चा पानी का। अब का जानी कतना पढ़ाई लिखाई हुआ था। हाँ सासू अम्मा बताओ। ए सासू अम्मा, वही आई गई रहे छोटका, केहू का जौन है कि ब्लाउज सियावे के रहा, तो जौनी ब्लाउज सियावे के रहा, जेका वो आई गई रहे, तो वह नाप जोख लइत रहे न। हे पतोहिया, तोर हुनर एक यही काम दइगा घर मा समझो। ई खातिन कहत कि बिटिवन कहिया एक न एक हुनर जरूर सीखे रहे चाहिए कि बियाहे बाद कौनो हाईबी दैबी परे, दुख मुसीबत परे तो भला कामे दिए, हुनर कामे आवे। आज तोर ई सिलाई कढ़ाई का हुनर कामे आए रहा कि घर परिवार संभारे है, खर्चा संभारे है, अपन मनसवा का खर्चा दे रही है, और का चाहिए। अच्छा सासू अम्मा, काहे खातिर बोलाए रहे? पतोहिया रे, ती बेटवा से बात बात भई कि नहीं संझक तोहसे? हाँ सासू अम्मा, संझक बात भई रही। ए पतोहिया, धीरे धीरे 8 महीना होई गई है, अबे कोर्स नहीं खतम भई का? आय? फोन लगा तो कह दे कि ना खतम हुआ कोर्स वोर्स, नहीं नौकरी मिल रही, चला आवे। इतना इतना महा पैसा दई डारे तोय, आय, तोरी महतारी थोड़ा हेल्प कई डारिस केतना केतना, लाखन रुपया अबे तक का चला गवा, वही का अबे कोर्स नहीं खतम भई का, नौकरी नहीं मिली, आय? तोहूँ जब से बियाह भा, जब से ऐसे न अकेले रही रही, हैं? हमका किंचा नीक नहीं लागत है। फोन लगा था। अरे सासू अम्मा, अब देखा पढ़ाई लिखाई आए, नौकरी अपने हाथे में थोड़े रहत है, हैं? टाइम तो लगता ही है। ई भी तो ना कहे कुछ सासू अम्मा कि जौन है कि नहीं खतम होई रहा कोर्स तो चले आओ। अब उनका जितना मन भर के पढ़ लिए, कोर्स कर लिए, खतम कर लिए पढ़ाई लिखाई, और नौकरी वोकरी लागे न लागे, उ तो किस्मत के बात आए। लेकिन जौन है हम पंचे अपनी तरफ से कोशिश करब थोड़े छोड़ा जाई। और रही गई हमारी बात कि बियाह होई गवा है, हम अकेले हन, तो अकेले कहाँ हन सासू अम्मा, आप हो, हम हन हमरे साथे आए। जौन है कि ऐसा कुछ सोचो ना, हाँ, हम कुछ नहीं सोचित है। बढ़िया अच्छे से जौन है कि घर में खर्चा पानी चली रहा हो, का करे कहीं हाँ। अरे पतोहिया, तोय नहीं सोचत है, लेकिन गांव समाज का कही, हमका खुदे नहीं नीक लागत है। आई, अबे काली गन बरइन काकी कहती रही कि जब से तोर बेटवा का बियाह भा, तोर बेटवा देसन परदेसा रहत है, का जानी केतना पढ़ाई लिखाई करत है, पतोहिया का अकेले घर में छाड़ी गवा, नई नौधा शादी भई, त मनई ताना बाना मारत ही, आ हमका खुदे नहीं नीक लागत है। हाँ, नहीं तो हमारी पतोहिया जब से अकेले रहत है। तो फोन लगा तो। सासू अम्मा, फोन लगाए दई थे, लेकिन आवे खातिर ना कहे हो, हमई खातिर ना कहे हो। हाँ, उनका पढ़ाई लिखाई का हर्जा ना होए, ई ना कहे कोई कि मेहरियन के चलते हम चले आए, नहीं तो हमका नौकरी चाकरी मिल जाते, आ पढ़ाई लिखाई कर ले, कोर्स कर लेते। हाँ, नहीं तो जौन है मेहरिया का, हम तो जिंदगी भर रहबे करब ई घर में। अब जौन है एक बार नौकरी तो मिल जाए, का करे कहीं, हाँ, थोड़े दिन का और सही रहे दियो। लिया सासू अम्मा, तुम कहत हुए रही, उन्हीं का फोन आएगा। हंड फ्री करतई। हेलो। हाँ, अम्मा से बात कर ली, अम्मा बात करइए रही, तब तक तुम्हारा फोन आएगा। हाँ, हमका अम्मा से बात करे का है। अम्मा री। अरे बच्चा, तोहसे बात करइए रहे नहीं, एक बात बता बच्चा। अरे अम्मा, हमारी बात तो पहिले सुन लिए। हे बेटवा, तोहे आपन बात बाद में सुनाई, हमार सुनो पहिले। वो का है ना कि धीरे धीरे 8 महीना होई गई, हैं? लाखन रुपया तक का हमार समधिन, हमार पतवैया, हैं? ऐसे वैसे जुगाड़ कई कई के पठाई चुकी है। अरे भैया, अब तो नौकरी पाई जाए के चाहत रहे, नहीं नौकरी चाकरी मिल रही तो अपन चले आ। कोरस वारस अब्बे तोर खतम ही नहीं होइगा, कहत रहा कि 2 महीना में अम्मा कोरस खतम होई जाई। अरे अम्मा, हमारी बात तो सुन एक बार। का सुनी बेटवा, तोही का नहीं नाहीं जान परत कि हमार नई नौधा शादी भई है तो, हैं, जाए के मेहरिया लगे रही? हैं, कहूँ नीक लागत है बच्चा? गाँव समाज का कहत है? हैं, मनई पढ़ाई लिखाई थोड़े देखी जात है, बियाहे के बाद मेहरिया का ध्यान दिए के चाही। अरे अब अपने आगे हमारी बातइ नहीं सुन रही, कही तो है कि हमारी बात तो सुन पहिले। ए सासू अम्मा, उनहुन के बात सुन लियो एक बार, का कहवा चाहत ही? अरे भैया का सुनी, सुनत सुनत तो आज 8 महीना होइ गई, का सुनी भैया, हैं? हमार तो जू उबियाइगा तोहरी पढ़ाई लिखाई से, तोहरी नौकरी से। जब तक तोहरे भैया नौकरी न लागी रही, का हुआँ बैठिन रही, हैं? अपन घर दुआर का चितावतई। अरे अम्मा, हमारी सुन तो पहिले, वतनी देर से अपनी ने अपनी सुनाए जा रही, सुनतइ नहीं ना। हे सासू अम्मा, उनके सुन तो लियो, का कहत ही। हाँ बता, अब का रहिगा सुनावे, हमरे तो अब गुस्सा ही आवे लागी। अरे अम्मा, हम ई खबर तोहिका पहिले सुनावा चाहित रहेन, हाँ, हम सरकारी नौकरी पाए गएन। Hello, hello. हाँ जी, मुबारक हुए। अम्मा, सुनी रही? हाँ बेटवा, हम सुना है, मुबारक हुए बेटवा, यही तो इंतजार है रहा बच्चा। हाँ। ए अम्मा, हम काल ही आए रहेन आशीर्वाद लिए तुमसे। अरे बेटवा, तोहिका देख के आँखी तरस गई, सबसे ज्यादा हमका खुशी हुई कि हमार पतोहिया इतने दिन बाद ही मिल लई। हाँ बेटवा, जल्दी आए जा, हमरे पतोहिया का मेहनत देख सफल होई गई बिचारी, इतना इतना पैसा रुपया लगाइसी। अरे अम्मा, हम तोहिसे बात कर रहे ना। हाँ बेटवा, हमसे बात कई रहे, लेकिन जब सच्चाई आए, हकीकत आए, वो कही थे। ए बेटवा, अब फोन रख, अब हमसे इंतजार न होई, जल्दी टिकट विकट करवाए के अब चले आ। ए अम्मा, टिकट नहीं करवावे का है, हम हेलीकॉप्टर से आए रहेन काली, हाँ। अरे बेटवा, ये हवाई जहाज से उड़ी के आई है? हाँ अम्मा, आए के सब बतउबे आए हुए। ठीक, अच्छा फोन रखी थे। हेलो, सुनो जी, पतोहिया से बात कर ले बेटवा। Hello, hello, hello. देखत है, फोन रखी दीस, बात नहीं कइ सका। कौनो बात नहीं सासू अम्मा, काल तो आइन रहे। ए अम्मा, हमरे तो खुशी का ठिकाना ही नहीं, इतने दिन बाद ही आए रहे। वहाँ नौकरी पाई गए, कितना सुन के कितना कानन में यहाँ सुकून मिल रहा, के नहीं सासू अम्मा? हाँ, हाँ, पतोहिया, वो तो है ही है, यही चीज का तो इंतजार रहा है। हे सासू अम्मा, आई जाए ना, तो पूरे गांव भर में नेवता दीन जाए, बढ़िया भंडारा करा जाए। अब तो सरकारी नौकरी पाई गए हैं, कौन दिक्कत ही। और जौन है सासू अम्मा, सबका बोलावा जाए, मेहमानन का, रिश्तेदारन का। हाँ, हाँ, पतोहिया, काहे ना करा जाई भंडारा, आवे तो दिया बेटवा का। ए सासू अम्मा, अपनी अम्मा का बताई दे फोन करके ई खुशखबरी, हमारी अम्मा खुश होई जाई। हाँ, हाँ, बताई दे, समधिन के बताई दे। हेलो, हाँ अम्मा। हमारे पतोहिया कितना खुश है। काली हमारे बेटवा आई जाई, हमरे तो खुशी का ठिकाना ही नहीं। जाहे के इंतजार रहा, भगवान वो पूरा कर दीहिनी। अब बस हमारे घर परिवार रोजी रोटी ही इतना चली। अब हमारी पतोहिया साथे रही बिचारी, जब से बियाह भवा रहे का नहीं पाइस बिल्कुल नहीं। बिचारी इनके पाछे हमरे बेटवा कितना पैसा कमाए कमाए लगाए दीहिस। आज हमारी पतोहिया का हुनर न होता तो कहाँ से पैसा होता? कितने तो ब्लाउज, कितने गाँवन के मेहरियन का सब सी सी के बिचारी रातों दिन, रातों दिन आँखी फोर फोर के एक कर दीहिस हमरे बेटवा के ताई। धन्य होई गए ए बिध के पतोहिया पाए के, ई बिध के पतोहिया भगवान सबका दिए। सबेर होइगा, जल्दी जल्दी झाड़ू लगाए लई, हमरे भी अउते होइहैं। अरे दादा, दादा, आज इतनी खुशी कि काउ बताई हम। जब जब बहारू अंगनवा हो सखी खनके कंगनवा, जब जब बहारू अंगनवा हो सखी खनके कंगनवा, लाई के दिहली सजनवा हो सखी खनके कंगनवा। का बड़का, बड़ी खुश नजर आए रही हो? का बताई छोटका, आज हमरे भी आवत ही। अब का बताई, सरकारी नौकरी पाए गए, तो आज वो आए रहे। अच्छा, ई तो बड़ी खुशी के बात हो, जौने घड़ी का इंतजार रहा, वो घड़ी आए नहीं गए आखिर आए। हाँ छोटका, आज हम बहुत खुश हैं, समझो हम 4 बजे से उठ के आज पूरी रात इतना मतलब हमरे खुशी के मारे नींद ही नहीं आई। 4 बजे से जागी तो हम कहा ला झाड़ू बहारू कर दे, तनी का जल्दी से लीप पोती डारी, जल्दी आइन जाइए अपन 8-9 बजे तक का जौन है कि ट्रेन से, वैसे हवाई जहाजे से आए रहे, ट्रेन से नहीं कहत रहे, हवाई जहाजे से उड़ के आए रहे। अरे वाह, सरकारी नौकरी पाए गए, अब कौन बात भाई, हवाई जहाजे से आवे चाहे हेलीकॉप्टर से आवे। हाँ, नहीं तो पैसा का अब कौन कमी रही तुम्हारे घरे। ए बहनी, यहाँ ब्लाउजवा लानना है उनके कांति के महतारी के यार, यहाँ साड़ी लानना है उनका, जौन है ब्लाउज काट के सिए कहीं। ए बहनी, छोटका 2-4 दिन बाद सी दिया भाई, का बताई अब। देखो, ये आए रहे, इनके सेवा पानी जरूरी है, तो यही खातिर, नहीं तो कौनो बात नहीं रही, हम आजे सी दई। अरे वो तो समझता ही है ना। आए सुनील भैया आज आए रहे तो जौन है उनका सेवा पानी करो। अरे छोटका, हमारी आँखिन से विश्वास ही नहीं हुआ, जैसे लागत वही आए गे। देख लिया कि हमारे चुटकिन काटा आए, कहूँ हम सपना तो ना देखी थे। अरे बड़का, सपना ना देखा तू है, सुनील भैया तो आए गए। मुदा इनके साथी कौन बिटिया है जींस टॉप मा? सुनील भैया। हाँ भौजी, नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। सुना सरकारी नौकरी पाए गए हो, का कहत ही इंग्लिशवा मइहाँ, कंगारूलेशन। अरे भैया, ऊ बिटिवा तो दांत फारि फारि के हँसिन रही, आय? आ तोहूँ हँसत हो, गाँव घर के मनइन का भुलाए गए हो का भैया? नहीं पढ़े लिखे हन तो यहाँ बोलबई करब, नहीं आवत इंग्लिश तो। ए भौजी, इंग्लिश नहीं आई रही तो हिंदी में बोल दिया, मुबारक हुआ। इंग्लिश बोले का शौक चढ़ा है, आय? गलत सलत बोली रही हो। इसीलिए तो मुझे हँसी आ गई। ई कौन बिटिया है भैया? आय? ये क्या मुझे बिटिया बिटिया लगा रखी हो? अरे मैं इनकी बीबी हूँ, बीबी, इनकी वाइफ हूँ। क्या यार गीता, तुमसे बोला था ना कि कुछ बताना नहीं है किसी को। हाँ, फिर उसके बाद हम वापस चले चलेंगे। क्या बता रही हो बिना मतलब की बातें? अरे यार, क्यों ना बताऊं? हाँ, आखिर तुम्हारी बीबी हूँ सुनील, तो इसमें बताने में कौन सी शर्म मुझे? मैं ही तो हूँ तुम्हारी वाइफ, दूसरी कोई बीबी थोड़ी ना है तुम्हारी। अरे यार, इका कैसे समझाई कि मोटकी हमारी बीबी आई ही अकेली। क्या सोच रहे हो? हे भगवान, हमार तो करम किस्मत ही फूटि गए। पतोहिया, ए पतोहिया, अरे तोय अउ खुश हुए के चाहिए, तोय का तो रोआवत ही। देख हमार बेटवा आवा है। हे भगवान, हमारी अम्मा आई गए, अब हम कौन जवाब दई? का भा रे पतोहिया? ए बूढ़ा काकी, अपने बेटवा से पूछा ना, का भा पतोहिया से का पूछा तू है? ये जौन दांत फाड़त लवंडिया, इससे पूछा लवंडिया से। ये औरत इतना क्यों पटर पटर बोल रही है? है कौन ये तुम्हारे घर की, कौन सी मेंबर है? मेंबर नहीं, मेरी पड़ोसी है। तो पड़ोसी को इतना बोलने की क्या जरूरत है? अरे बहिनी, हियाँ रान पड़ोसिन बोले थे, हाँ। हियाँ मेंबर, घर के मेंबरन से ज्यादा रान पड़ोसी ज्यादा बोला थी। सासू अम्मा, हमार तो करम किस्मत ही फूटि गए। तोहारे बेटवा दूसर दूसर मेहरारू ले आए, अब हम का करी? इतने दिन से इंतजार करी त रहन, यह फल दीन हमका। ये सुनील, ये औरत क्यों रो रही है तुम्हारे लिए? क्योंकि ये ना, ये सुनील की पहली औरत है, तुम तो उसकी सौतीन हो, सौतीन। अरे सुनील, तुमने ऑलरेडी शादी कर रखी थी, तुमने मेरे से बताया क्यों नहीं कि मैंने गांव में शादी कर रखी है? का बेटवा, हैं? हमारी पतोहिया तोहरे पीछे मरी मिटी है, एक एक पैसा जोर जोर बटोर बटोर के तोहिका लाखन रुपया दई डारी सी है। आज का सरकारी नौकरी पाएंगे तो गुरछल्ला उड़ाए रहा है। ई लइके औरत आएंगे दूसरी बैठाए दीस, ई घर में तोहिका एक कदम न रखे द्याब। हमारी जिंदगी से, हमारी पतोहिया की जिंदगी से हमेशा हमेशा के लिए अब दखल होई गए तोय। अब भाग ले, नहीं तो यहाँ मोंगरी, यहाँ मोंगरी झोरी डारत तोहिका हम। हाँ, अरे सरकारी नौकरी पाएंगे तो अपनी औकात ही भुलाए गए। आंटी जी, आप रुक जाओ, मुझे पहले इससे बात करनी है, सुनील से। क्यों जी, ये बताओ, तुमने ये क्यों नहीं बताया कि हमारी ऑलरेडी एक पत्नी है? हाँ? मैं क्या करता, तुमने बताने का मौका ही नहीं दिया। तुमने मेरी नौकरी लगवा दी अपने पापा से कह के सरकारी, तो मैं बताने वाला था, तुमने जबरदस्ती मेरे से शादी कर ली, मैं क्या करता? और मैं तुमको पसंद करने लगा, अब मैं छोड़ भी नहीं सकता था तुम्हें। ए मैडम जी, आप चाहे जो हुआ हमारी, लेकिन हमरे आगे हमरे मनसवा का ना मारो, ना मारो, अच्छा नहीं लागत हमका। देख लो सुनील, कितनी अच्छी तुम्हारी बीबी है और तुमने एक बार भी नहीं बताया कि हमारी दूसरी बीबी घर में है, वरना मैं तुमसे शादी ही नहीं करती। अरे, मैंने तुमसे प्यार किया था, प्यार, इसलिए मैंने अपने पापा से शोर सिफारिश करके तुम्हारी सरकारी नौकरी लगवाई है। लेकिन तुम दोनों के बीच में मैं यहाँ नहीं रह सकती कबाब में हड्डी बन के। इतनी तो इंसानियत है मुझ में भी। मैं अभी के अभी एरोप्लेन से जा रही हूँ, आप दोनों हमेशा खुश रहना। सिस्टर, आप हाथ मत जोड़ो, इसमें आपकी कोई गलती नहीं है और इसमें मेरी भी गलती नहीं। मुझे नहीं पता था कि इनकी शादी हो चुकी है, इन्होंने बताया ही नहीं। शायद मेरी भी गलती थी, मैंने बताने का मौका ही नहीं दिया और झट से मैंने शादी कर ली, क्योंकि मैं एक तरफा प्यार करती थी इनसे। लेकिन मुझे माफ कर देना, मैं आपके पति को नहीं छीनना चाहती। मैं जा रही हूँ, मेरे लिए तो इनकी यादें ही काफी हैं। आंटी जी, मुझे माफ कर देना, आप दोनों हमेशा खुश रहो। सुनील, मुझे माफ कर देना, शायद मैंने आपके बारे में जानना ही नहीं चाहा और मैं जोश में आके तुरंत शादी कर ली। गलती तो मेरी थी, मुझे माफ कर दो, I am sorry. और मैंने जो मारा है उसके लिए भी I am sorry. एक पल के लिए मुझे बहुत गुस्सा आ गई थी। अब मैं जा रही हूँ, आप दोनों हमेशा खुश रहना। माफी तो मुझे मांगनी चाहिए दोनों लोगों से। मैंने दोनों लोगों के साथ बहुत बड़ा धोखा किया है। नहीं सुनील, तुमने कोई धोखा नहीं किया है। जोर जबरदस्ती से मैंने ही शादी कर ली, जोश में आके। मैंने एक बार भी नहीं पूछा कि क्या तुम्हारी शादी हो चुकी है। अब मैं चलती हूँ, आप दोनों हमेशा खुश रहें। मेरे लिए तो यादें ही काफ़ी हैं, मैं यादों के सहारे जी लूँगी। हाँ, जब भी मौका मिले मिल लेना एक बार, मैं बहुत प्यार करती हूँ आपसे। सोनाली। ए जी, शायद बीच में हमहिन कबाब में हड्डी हन। नहीं यार, हम हाथ जोड़ के माफी मांगी रहन यार तुमसे, हमका माफ कर दियो। थोड़े पल के लिए बाहर रहन, हमहू बहक गए न है, लेकिन हम सोनाली से भी प्यार करे लागे न है। हमका माफ कर दियो यार, अम्मा हमका माफ कर दियो। हमहू थोड़े टाइम के लिए बाहर रह के बहक गए न है, अपने आप का नहीं संभाल पाएन। सब लोग हमका माफ कर दियो। अब हम अपने पत्नी के साथ जिया चाहित है। मान गए तुम्हारा सच्चा प्यार तुम्हारे पास खींच लावा है, वरना हम तो आवे के राजी नहीं रहन हियाँ। आपै मेरी धर्म पत्नी हो यार। बहनी होरी, आप लोगन का ये स्टोरी कैसी लगी हुई, जरूर कमेंट करके बताओ। अक्सर पति पत्नी के जीवन में ऐसे दृश्य आ जात हैं कि कुछ कहा नहीं जा सकत है। देसा परदेसा जात है पति और ऐसा होइ जात, मन बहक जात है। आप लोगन का स्टोरी कैसी लगी है, जरूर कमेंट करके बताएं। किसी से यह स्टोरी रिलेट करत हुए तो कमेंट करके बताएं। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तब तक के लिए बहनी होरी, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में नेक्स्ट टॉपिक के साथ। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।